यह दइया लगन में अतना कपड़ा आइगे, अतना कपड़ा आइगे सिए बिदा कि हम तो भुलाए गए कि हमहू का आपन साया ब्लाउज सिए बा नवरातन में पहिने खातिर। हमरे तो ध्याने से उतर गया रहा कि हमहू के सिले बा आपन ब्लाउजिया नवरातन पहिने बिदा। दादा रे दादा, इतना ब्लाउज, इतना ब्लाउज आइ रहा हमरे लगे सिए बिदा कि हमरे पास फुर्सत नाई रहा। तो चला, जैसे आइ रहा सिए बिदा वैसे सबका सी के देबो किहे और कमाइयो खूब होई गवा। तबे तो हम वही पैसवा के लिहा है लहकौआ साड़ी। और जौने दिन पहिनब ना, हमरे अगल बगल के और गौवा में ऐसन केहू न पहिने रहे, सब देखते रह जइहीं। अब चलत है, खूब बढ़िया के आपन ब्लाउज सिया, केहू जने हमके डिस्टर्ब उस्टर्ब मत करत चाहिए। खूब बढ़िया से खोरीदार एकदम कटोरी बैठाई के सिया, एकदम पफ वाली बाही बनाओ, जौने पहिनी सब देखते ही रह जाए। केसिया भी झार लेली, पहने ली साड़ी, केसिया भी झार लेली, पहने ली साड़ी, लाली लगाए लेली, रुपवा सवारी, लाली लगाए लेली, रुपवा सवारी। एगो हो ताटै चूक राजा जी, लगाई दिहो चोलिया के हुक राजा जी, लगाई दिहो चोलिया के हुक राजा जी, लगाई दिहो चोलिया के हुक राजा जी। हे ललका, हे, हे, तनी मुड़िया ऊपरा करा ता। एहरिया देखा हमरे ओरिया, एहरिया मुड़िया करा, हमरे ओरिया करा, करा जल्दी से। अरे बड़की जीजी, का हुआ? का भवा? हैं? का भवा पूछत हो? अपना तो गुनगुनाए गुनगुनाए सियत हो कपड़ा, लगाए दिहे चोलिया के हुक राजा जी। और हमार ब्लाउजिया, हमार ब्लाउजिया हो, केथो लायक नाई सिए हो, कौनो करम लायक नाई बा है। तनिको हमरे देहे पे बैठत नाई बाटे ई ब्लाउज, तनिको नाई। ई कौने मेर के सी देहे हो ब्लाउज? अरे बड़की जीजी, का नाई बैठत बा? का नाई बैठत बतावा? जवन ना बैठत हो बतावा, हम सही कइ देई, बनाई देई ब्लाउजिया तोहार। अरे बड़की जीजी, तू तो बड़ा गजब के ब्लाउज सिवाए हो हो, बड़ा गजब लगत डिजाइनिया। कहाँ सिवाए रहू बड़की जीजी अतना बढ़िया ब्लाउज? तो तोहे बहुत नीक लागत भतार काटो। ला, ला पहिन ला, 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 ला पहिन ला, पहिन ला, जल्दी से पहिन ला। ये नहीं तो हो, गंधौरा ब्लाउज सिया बा है, बड़ा नीक लागत है, कहाँ सिवाए है जीजी करे हैं। अरे बड़की जीजी, कैसन बड़ा ऐंठ के बोलत हऊ हो? हम खाली इहे रच के बतिया न कहे हैं कि ब्लाउजवा कहाँ सिवाऊ हो, बड़ा सुंदर लागत, बड़ा अच्छा डिजाइन बा है। तवन तू हमें कहत हो, ले पहिन ले, हैं? अतना ऐंठत हऊ? हे नहीं ते, निका बतिया इनके नेवर लागत रहत है। अब हम कुछ बोलबे न करब तोहे। हे नहीं ते हो। जब नाई जानतू ना, तो बीचे में जिन बोला करा, टिपिर, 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 जाना दखिना, हाँ? हे बड़की जीजी, हमरे लगे ब्लाउज नाई रहा, उहे साड़ी खरीदे तो ब्लाउज सियत है नवरात्र में पहने खातिर। तो बताओ बड़की जीजी, का बिगड़ गया हो तोरे ब्लाउजवा में? का नाई फिट बैठत हो? बताओ, हम बनाए दे, बताओ जीजी। का नाई कमी बा एम्मा, ई पूछा ललका तू, का नाई कमी बा? पहिला नंबर त हम तोहे कहे रहे कि बहिया में पफ लगाई दू, उहो नाई लगाऊ। और दूसरा नंबर इतना कसा बाटे, इतना कसा बाटे कि हमार हथवई नाई जाता है वहाँ पार। और तीसरा नंबर, हमरे ई ब्लाउज के आगे के हुक नाई बंद होता टे, इतना टाइट बा, इतना टाइट बा कि पूछा जिन। हमरे 5000 के साड़ी के ब्लाउज सी के तू एकदम मारू रद्द कर दू। 5000 हमार एकदम वाट लगाई दू, वाट। केथौ लायक तू ब्लाउज नाई सिलू हमार तू। अरे बड़की जीजी, जवन नाप तू देहे रहू ब्लाउज के, वही नाप के तो एकदम सिए है परफेक्ट। अब पता नाई कैसे छोट होई गए, एकदम कसा होई गए तोहे। हम सही बतावत है जीजी, जवन नाप देहे रहू तू वही नाप के बनाए है। अब पता नाई कैसे तोहे कस होई गवा। हम जानी थे, हम जानी थे कैसे कसा होई गए बड़की जीजी के ब्लाउजिया। कैसे कसा होई गए रे दखिनाही बड़की जीजी के ब्लाउजिया, बताओ। ए ललका जीजी, तू बड़की जीजी के ब्लाउजवा एकदम सही सिए रही होबू, और जो नपवा दे हैं उही के नाप के एकदम परफेक्ट सिए होबू, लेकिन एम्मा कुल बड़की जीजी के गलती बा है। एम्मन खाली बड़की जीजी के गलती बा है, माने और चाहे जिन माने, तू फाइनल नाप एकदम बढ़िया से ब्लाउज सिले होबू, तबो इनके कसा आवत आटे। अरे ललका जीजी, कसा न होए इनकर ब्लाउजिया, हैं? रोज एक एक इंची फैली जइही, फैली जइही, अतना खात ही नसर घेसर, भैंसियन की न पलहरियान जाती हैं, त कस न होए? और बेरो के बेर इनका चर्बिया जब बढ़ी जाता, त कहाँ से होए इनका ब्लाउजिया? एम्मा ललका जीजी तोहार कौनो गलती नाई बाटे, सारी के सारी मोटका जिज्जी बाटे, बेरे बेर उनका चर्बी फैला जाता, झुलाए जात हईन, शरीर झुलाए जात हईन, तो केस के होई? कौनो गलती ना बे तोहार, सारी गलती बड़की जिज्जी के बा। कितना समझाई हम बड़की जिज्जी के, लेकिन इनके समझ में नहीं आवत। अपनी सेहत के ख्याल नाहीं रखत हईन, बस उहे चर्बी फैलाए जात हईन, फैलाए जात हईन, एक एक इंची रोज शरीर इनका फैली जाता। ए बड़की जिज्जी, एम्मा सरासर तोहरे गलती बा, तोहई अपन 5000 साड़ी के वाट लगाऊ है, एम्मा ललका जिज्जी कौनो गलती नाहीं बा। हे बड़की जिज्जी हे, दखिनैया सही कहा ताटे, अगर तोहे पफदार ब्लाउज एकदम फिटिंग के पहिने के बा, तो थोड़ा अपन शरीरिया एकदम दुरुस्त कइले, चर्बिया थोड़ा घटाए ले बड़की जिज्जी। जब तोहके पता बा कि हम मोटाइत है रोज, तो 2-2 इंची कपड़वा छोड़ दे होतू, जब कसत त हम खोल लेइत। और 1 इंची कपड़ा तो बचाओ नाई, कुल मारू कतर के धई दू। हे बड़की जिज्जी, अगर 1 इंची कपड़वा बेसी रहा होते ना, तो हम काहे ना छोड़ित। एक्को कतरनवा नाई बचा बड़की जिज्जी, हमार यकीन करे, एक्को कतरन नाई। तभी हमार ब्लाउजिया कैसे सही होए, कैसे सही होए? मारू एकदम सत्यानाश के धई दू। चल अब एकर डाँड़ भरे, डाँड़ दे जल्दी से, डाँड़ दे एकर। ए बड़की जिज्जी, ई का कहत हऊ हो? डाँड़? हम डाँड़ के थबिन देई हो? जवन तू कपड़ा देहे रहू, जवन तू अपन नाप देहे रहू, हम वैसे तो सिए है। अब ओमा छोट पड़ गवा, तो सकेत होइ गया, तो हम का करी? हम काहे डाँड़ देई हो? ई कैसन बात करत हू दादा? हे ललका जिज्जी, हे, तू घबराओ ना, घबराओ ना, हमरे पास एक उपाय हो कि बड़की जिज्जी ब्लाउजिया कैसे सही होए, घबराओ ना। ए, जल्दी बताओ दखिनैया, उपाय का हुए, बताओ जल्दी, हम मोटका जिज्जी ब्लाउजिया सही कइ देई। मोटका जिज्जी ब्लाउजिया सही होइ सकत है ललका जिज्जी, ना होई त ना मोटका जिज्जी ब्लाउजवा में कपड़ा लगाई दे अलग से कतरन, चकती लगाई दे ललका जिज्जी दोनों ओरिया से, तो हुका बंद होइ जाए, चकतिया लगाई दे, बन जाए ब्लाउजिया। वही कलर के होई कौनो कपड़ा लगाए चकतिया, जने बड़की जिज्जी ब्लाउजिया एकदम परफेक्ट उनके बैठ जाए, बंद होइ जाए। आई बतिया तो सही ही कहा थे दखिनैया तई कि वही कलर के कौनो कपड़ा होई चकती लगाई दे और लगाई देबे तो बढ़िया से एकदम बनौ जाए और बड़की जिज्जी पहनो लेही, बंद होइ जाए अच्छे से। का तोहन सही कहा थे रे? का कहा थे कुतुनिये दलिद्रिये भतरा काटी? का चकती लगौबे तब सही होइ जाए? तोहन के दिमाग त नाई खराब होइ गवा बरे, हैं? तोहन सठियाई त नाई गए है भरी जवानी में? हमरे ब्लाउज में चकती लगौबे? हमरे? हम चकती वाला ब्लाउज पहिनब? तोहन के हिम्मत कैसे भवा? हैं? बोल, कैसे हिम्मत भवा? हम भिखारी नहीं, हम चकती लगा ब्लाउज पहिनब? छछुन्नरो लोगी। त ए बड़की जिज्जी, तब भुलाए जाओ 5000 वाली साड़ी, भुलाए जाओ। थोड़ा दान उन कइ दा, पुण्य उन्य मिल जाए तुम्हें बड़की जिज्जी। दे दे ललका जिज्जी के साड़ी ब्लाउज। हाँ, ललका जिज्जी के दे दे। भूल जा बड़की जिज्जी, भूल जा कि कबो हम जिंदगी में 5000 वाली साड़ी लेहे रहे, भूल जा। बिना चकती लगाए तो सही ही न होए, और तू चकती वाला पहिनबे न करबू, तो भूल जा बड़की जिज्जी, भूल जा, दे दे दान। हे बड़की जिज्जी, एक उपाय बा है, एक उपाय करबू तो होइ जाए। थोड़ा जिम उम जा और थोड़ा दौड़ा औड़ा और एकरे बाद ग्रीन टी पीवा, ग्रीन टी। ग्रीन टीवा जब पीबू ना तो तोहार चर्बिया गलाए दे, और गलाए के तोहे एकदम सुंदर बनाए दे। जब तोहार चर्बिया गल जाए ना तब पतली होइ जाबू, तब जवन मेर के चाहबू ब्लाउज उलाउज डिजाइन दा कटोरी दा, तब तोहरे ऊपर एकदम चौचक फिट होए। हाँ बड़की जिज्जी, ये उपाय बा है। हे बड़की जिज्जी, हम तो कहत हई ना, ई ब्लाउजवा धरे रहा, धरे रहा, जब दुबरा उबराई जाबू ना, तो पहिनबू तो एकदम फिट बैठे, दान उन देवे जरूरत नाई बा है, धरे रहा। अरे मोरे माई रे, एकदम दिमाग खराब कर दीनी नन छछोनर ये दलिद्रिनी पपिनी ये। का करी अब हमरे समझे में नहीं आवता। ले, ले हम तोहन के दान दे देते, ले। तही सिए रहे ना एकदम परफेक्ट, अपने नाप के सिए रहे, तने बड़की जिज्जी हमें दे दे, तो ले, ले हम तोरे मुँहे फेंक देते, ले पहिन। दलिद्रिनी ये कुत्तिनी ये, इन्हन के नजर हमरे 5000 वाली साड़ी पे रहा। अब तू सभी कबो जिंदगी में हमार ब्लाउज सी नाहीं सकतू, तोहरे दुआरे कबो झांकब ना। तू सभी झंखत रह जाबू कि बड़की जिज्जी कनो हम ब्लाउज सी देई। जात है अब, कबो जिंदगी में नाहीं पाई सकतू बड़की जिज्जी कपड़ा ब्लाउज सिए बिदा। एके नहीं बाहिन टेलर, गन्हौरा ब्लाउज सी दीन, बड़की रोब देखावत हैं, हमके मोटराई पतलाई हमार नियर आवत हैं। ये नहीं तो हो। जात है, जात है दलिद्रनियो, पपिनियो, दखिनियो, भतरा काटियो, जात है, ये गुल खुलावत जा। माई लोगी नहीं तो टेलर बनी है। ऐसा टेलर बहुत देखे, इनकरे हेठे, ये नहीं तो हो।